अब बहिनी दादा कुल काम धंधा कइके छुट्टी पाएन है, घर वर लेप के कुल फुर्सत होइ गवा। अब जाई देखी बड़की जीजी सेनी पूछ आई कि छठिया मा काव काव लागत है। अब कलुआ बहिनी का जाने कहाँ चला गवा, कलुआ घरा देखा गा तो चली जाई पूछ आई बड़की जीजी सेनी कि छठिया पूजे में काव काव लागत है। कल्लू, ए कल्लू, कलुआ, अरे ओ कलुआ दहिजरक पूत। ई दहिजरक पूत घरे नाय ढुकत है। ई फिरंगी घतन चलई करत है, हरदम यहाँ वहर कूदा करत है, हरदम व्यस्त रहत है। के जानी कहाँ है। अबे आए तो इन्हें कस के कूची ठंडा दहिजरक पुतौ गई हैं। हाँ मम्मी, आइत बाटी, रुको, का हुआ, आइत हन। का हुआ मम्मी, का करे बोलायु है? ए बाबू कल्लू, तू यहीं घरे रहेव, कोई का आवे न दिहेव, न कहूँ जाएव। और जाई हम बड़के जीजी सेनी पूछे कि छठिया पूजे में काव काव काम लागत है। हाँ, घर छोड़ के कहूँ जाएव ना, घरे ही रहेव। ठीक बाय मम्मी, ठीक बाय, जाओ तू, हम कहूँ घर द्वार छोड़ के नाय जाबे, हम यहीं मोहल्ला के बैठा रहबे, कहूँ नाय जाबे। जा मम्मी तू। ए हो बलमुआ कमाल करिले, मार के मुस्की निहाल करिले। ए हो बलमुआ कमाल करिले, मार के मुस्की निहाल करिले। कि रउरो का चुम्मा चाही राजा कउनो हाल में, राजा जी कउनो हाल में, जुलुफिया ए बालम गड़े न मोरे गाल में, जुलुफिया ए बालम और गड़े हमरे गाल में, जुलुफिया ए और बालम गड़े हमरे गाल में। अरे कल्लू, बड़ा बढ़िया गाना गायो। जुल्फिया और बलम गड़े हमरे गाल में। आइ गई फुलगेना, हम तुहिन का अगोरत रहन कब्बे से नाय कि चली कहूँ घूमा टहरा जाए एकांत में, जहाँ कोई ना हुए, जहाँ चलो कि जहाँ कोई ना रहे, बस खाली हमहिन तुहिन रहा जाए और कोई ना रहे। तब तू हमें घरे का करे बलाए लिहो है? हुएँ बलौते जहाँ कोई ना रहत। अब तू घरे बलाए के कहत हो कि चलो हुआँ मिला जाए जहाँ कोई ना रहे। अरे फुलगेना, तू बात का समझत नाई हो। मम्मी हमार गई ही बड़की अम्मा के लगे पूछे कि छठ मा कौन कौन सामान लागत है पूजे मइहाँ। और हमार मम्मी कहि गई ही कि घर रखायो, घर छोड़ के कहूँ जायो ना। तो यही पाए कही थन कि जब तक हमार मम्मी अइहैं, जब तक चलो मिल आवा जाए हाली सेनी। अच्छा फुलगेना, जब तू अइबे किहो है, तो तनिक एक ठो गाना सुनाई दे बहुत बढ़िया कि हमार मन खुश होइ जाए। आधी रात ढेला गिरे हमारे अंगनवा, बारे बलमा हो लइ चल गवनवा। आधी रात ढेला गिरे हमारे अंगनवा, बारे बलमा हो लइ चल गवनवा। वाह रे फुलगेना, गौने के बात कहि दिहु तो अब तो हमार जियरा खुश होइ गए। अरे पहिले बियाहवा होइ दे तब तो गौनवा लेके आई। अबहीं बियाहवा भवे नहीं, लेकिन पहिले गौनवा वाला सोच लिहु। लेकिन कल्लू, अब हम तुहसे बोलब बोलब नाई, और जहाँ बोलेबो तहाँ आइब नाई, मिलब नाई तुहसे। 5 दिन से तुहसे कही थन कि हमरे मोबाइल में रिचार्ज ओराई गवा है, डलाई दियो, लेकिन तू सुनत नाई है कुछु। अरे फुलगेना, तू बात का समझत नाई हो। हमें 10-10, 5-5 रुपया मिलत है खर्चा, यही में कौनी मेर के अपन खर्चा निभाही थन, त कौन मेर के हम मोबाइल में रिचार्ज कराई दी? अब हमें जान परत है कि परदेसवे जाए के परी कमाए, हियाँ के रहे ना हमार पूर लागी। अच्छा ठीक भाई, ठीक भाई, लेकिन हमरे मोबाइल में रिचार्ज कराई दियो, तब बोलब नहीं, हम बोलब नाई। अच्छा, तू चलो पुरनके बगीवा में हियाँ बैठो, अब हम वहीं आए थन, हमार मम्मी आवे वाली हुइहैं, बस वहीं घर आए, बस हम चुप्पा ही चला आए। अब मम्मी हम चला जाबे अगर, तो मम्मी हमार अइहैं तो बहुत हेरबो करिहैं, बोलबो करिहैं। अब आए जइहैं तो अपने छठी उठी पूजे में बाज जइहैं, तो हम चला आइबे तोहरे लगा मिले तुहसे। ठीक बा, ठीक बा, वही पुरनके बगिया में चले थन। अब बहुत जल्दी आए, देर ना किहो, हमें घरे जाए के अभी। भैया बाबू, हमार मम्मी ही नाई घरे, और फुलगेना आए रही मिले खरतिन। अब कहेन है कि चलो वहीं पुरनके बगिया में बैठो, आई थन, अभी हमार मम्मी अइबो नाई किहिन ही। अब अब्बे आए जइहैं तो पिटबो करिहैं अगर हम छोड़ के चला जाबे तो। अब तनिक अगोर ली, हमार मम्मी आए जाए, बस चला जाई हम मिले फुलगेना सेनी, तनी बोल बतुआ आई। अब भैया बाबू मम्मी हमार हाली आवत नाहीं, बहुत देर होत है। अब हम जाइत हन फुलगेना से मिले, और तोहरे सब बताए दिहे हमरे मम्मी से कि अपन कहूँ टहरत घूमत हुइहैं कल्लू। कल्लू, ए कल्लुआ, देखा ई घर द्वार छोड़ के के जानी कहाँ गवा दहिजरा पूत निके। एका कहि गएन ना कि घरा देखा करे, के जानी कहाँ गवा देखा थी। मने घर छोड़ के चला गवा है टहरे घूमे, चाहे चोर बदमाश डाकू आवे घर लूट लेके चला जाए, ई के जानी कहाँ गवा टहरे घूमे। एकर एक्को मिनट के गोड़ रुकत ना है घरे, चाहे जितना कहो नाहिन मानत है कलुआ। आज आएगे त इनके गोड़ तूर के बैठाए देबे। इन्हें भगवती माई लूट लेके जाए, आज अइहें तो आज देबे पियलिहें खइहें। इन्हें तसला भर के हूर लियत हैं, आज देबे खइहें। कहाँ गए रे कलुआ? अरे दहिजरा पूत, तोर खटिया निकर आए। ई के जानी कहाँ गवा दहिजरा पूत नहीं के, हेरे ना मिली। आधा घंटा होइ गए, कल्लू अभी ना आए हैं। हमसे कहिन चलो हम आइत हन, अभी ना आए हैं। कब्बे से ना आए, गोरित हन, अभी ना पहुँचे हैं। देखो बनवारी, अब हम ऐसे छुप छुप के तुहसे मिल नाई पाइब। अब हमसे तू कइलो बियाह, अब हम तोहरे बगैर रह न पाइब। अब हमसे कोर्ट मैरिज कइ लियो, अब मोटका का दियो छोड़। हाँ, सही कहत हो, रह तो हमहू नाई पाइत है तोहरी बगैर। हम बहुत परेशान हन वसे मोटकी से नहीं, बहुत परेशान हन। जैसे हम घर से निकरित हन, तैसे मोटकी एक ठो खबरी लगाई देती, ओका कलुआ कहिया। उ कलुआ सार नहीं के जात है, ओका मोटकी पूरा बतलावत है। जब उ मिली कलुआ, जब 10 रुपया, 20 रुपया ले लियई और जाई के हमार सब पोल खोल दियई। हमहू एकदम सोच लिहन है कि अब हम बियाह तुहसे कइ लियब ललका। अब बहुत एकदम जीव मा सोच लिहन है, तोहरे बगैर हम रह न पाइब। अरे हो देखो, कल्लू हमें यह जगह बताइन हम मिले कहिया, और वहीं हो कल्लू के बड़के बप्पा आया है, वो देखो अब कल्लू का बतावे पे तब मजा आई। अरे कल्लू आओ जल्दी। का हुए फुलगेना, का करे गोहरावत हो? वह देखो कल्लू, जौन जगह तू मिले के बताए रहे हमें, वह देखो वो तहार बड़के बप्पा ललका बैठी मिलत है, वह देखो, अब देख लियो। अब फुलगेना तू चली जाओ घरे, और तुहसे अब हम काल्हि मिलबे। अब आज इनसे बड़के बप्पा का मिल ली बढ़िया से, इन्हें बड़की अम्मा गोहराए ले, इन्हें कुटवाए दी कस के, तब मजा आवे। तब हमरे लोग का मिला जाई। अतना दिन होइ गवा, हमरे सभे नाई मिला गवा गए है, नीक से नाई बोला बतवावा गए है। अब जहाँ हम सब जाए सोचो, जहाँ इन्हीं सब बैठ के बोले बतवाए लागत है, हमरे सब कब बोला बतवावा जाई। अतना दिन होइ गवा, हमार मन नाई लागत है तोहरे बगैर। होई हमरो तोहरो मुलाकात होई, तू जाओ आज घरे, आ हमार तोहर मुलाकात होई बिहान। आज इनके पहिले खबर ले, बड़की अम्मा के बुलाए लेके आई, पहिले इनके कुटवाई तब मजा आई आज। ठीक बाय कल्लू, हम जाइत है। हेलो बड़की अम्मा, अरे पुरनके बगिया में चली आओ, बहुत जल्दी चली आओ, बहुत जरूरी काम है। बड़की अम्मा जल्दी आओ, बड़के बप्पा और ललका चाची दोनों जने मिलत है, रंगे हाथ पकड़ लियो, जल्दी से नहीं आओ। हाँ कल्लू, हम आइत हन, बस ताड़े रहो, तुहें देख न पाओ वैसे बे, तू बस अंदाजा करो, बस हम जल्दी से जल्दी आइत हन दौड़ते। देखो बड़की अम्मा, देखो वह बगिया में झलकुट्टी में दोनों जने बैठा, अब कितना हम मुस्की मार मार बतवात हैं, देख लो बड़की अम्मा। चुप्पे ही सुनो बड़की अम्मा, का बतवात ही सभे, चुप्पे रहो। अब बनवारी तू हमसे बियाह कइ लियो, और मोटका का छोड़ दियो। अब हम तोहरे बगैर न रह पइबे, और तू हमें अपने घरे ले आओ। मोटका का छोड़ दे, उन्हें भैंस घतन मोटान ही, ओका मोटकी का छोड़ दे, हथिया कहीं है। और अगर हमसे बियाह ना करेउ, अपने घरे हमें लेके ना गयो, तो हम जहर खाए के मर जाब, एका जान लिहो, आपन हम जान गमाए दियब। हमें यही साइड कुछ नीक नाय लागत है, खाना दाना हमरे कुछ हजम नाय होत है। जब तक हम तुहका देख नाय लीत हन, जब तक हमरे पनियो गरासे के मन नाय कहत है। यही लिए तू हमसे अब बहुत जल्दी से जल्दी शादी करो। अरे हमार रानी, जवन हाल तोहार वह हाल हमरो है। का करी, हम बहुत कुछ सोचित हन, तुहसे शादी करे के यहाँ एकदम सोचित हन कि मोटकी कहाँ छोड़ दी, तिलाक दई दी, एका ले जाई कहूँ छोड़ आई, लेकिन का करी, हिम्मत नाई पड़त है, मोटकी का अगवा हम बोल नाई पाइत है कुछ। अतना मोट ही कि अब जो तनिक भर कमरिया धई दी हमरे ऊपर, तो हम मर जाब, हमार पजोड़िया उजोड़िया टूट जाई, एक्कौ ना बची। यही के पाए डर के मारा हम बोलित नाई है। यही के पाए तुसे चुप्पे चुप मिलित हन कि हमरो काम होन करी, तोहरो काम होन करी, मोटकी जानियो ना पाई। बड़की अम्मा, अब सोचो ना, सोचे भरे कुछ मौका नाई है। अब दोनों जन का पिछवे से गिरवान पकड़ के कूट दियो कस के, इसके सब मजा निकल आओ यही। कस के कूटियो, छोड़ियो ना बड़की अम्मा, अब सोचे समझे कुछ समय नाई है। तनिकहु डरायो ना बड़की अम्मा, हम ही हन। अउ कस के कूट दिहो, यही सब रोजे यही मिले आवत है, इनके सबका यह अड्डा है। आज रंगे हाथ पकड़ियो है, अब कस के कूट दिहो, छोड़ेउ ना बड़की अम्मा, तनिकहु डरायो ना। सही कहेउ कल्लू, आज हमरे बर्दाश्त नाई है। अब हम इन्हें पकड़ लिहने रंगे हाथ मुस्की मारत, अब हमरे बर्दाश्त नाई है। आज इनके जौन बनी तौन बनाई तब छोड़ब हम। रुकाओ तू, आइत है, रुक जाओ। तू आज तलाक हम्मे दियो, रुक जाओ। आज तहार जौन बनी तौन बनाई तब छोड़ब हम। अरे ललका, भाग लियो जल्दी से, मोटकी आइ गए। अरे मार डारी तुहैं पुरबा ललका, भाग जाओ तू, उठे ना, ना रुकियो। आई रे दादा, ई मोटकी आज कहाँ से देखाई परी दादा, आज तो यक्को करम छोड़ी ना, आज मार डारी हम्मे सबका। बहुत तुहैं इश्क के भूत सवार है दहिजरक पुतऊ। बुढ़ौती में आए हैं हियाँ मेहरारू से दूसरा से मिले, आपन मेहरारू छोड़ के बुढ़ौती में हियाँ। तोरे शर्म नाई लिहाज लागत है? रुक जा, रुक जा, तुहैं दुनिया का कूट दी कस के। तू हमें तलाक देबो दहिजरक पुतऊ नहीं के, अब तू भतार काटो नहीं के, रुक जाओ। तोहरे आज मंगिया के बरवा बीन के मानित है। रुक जाओ, रुक जा, भतार काटो नहीं के तू दूसरे के मर्द बहुत छकावे खियारत हियो ना, हियाँ आई जंगल में मिले। और इन्हें कौनो काम कहे तो नाई सुनिहे, जंगल में मिले आई भतार काटो नहीं के, रुक जाओ। तोहरे मंगिया के बरवा बीन बीन मारित है, रुक जाओ तू। दहिजरक पुतऊ नहीं के, लियो, लियो तू दहिजरक पुतऊ। तू हमें तलाक देबो, तलाक देबो दहिजरक पुतऊ नहीं के, दियो तलाक। तुहैं हम जेल ना पहुँचाई देन तो कहे का रहा दहिजरक पुतऊ। ये हमसे कचाई गए हैं, हम मोटकी भैंसिया हुई। ये भतार काटो नहीं के बड़ी नीक ही, ये मिले आवत ही भतार काटो नहीं के। अरे छोड़ दे मोटकी, छोड़ दे, मर गयन, मर जाबे रे मोटकी। अरे ना बचबे मोटकी, मर जाबे, छोड़ दे। छोड़ेउ ना बड़की अम्मा, इनके सबके बहुत इश्क के भूत सवार है। छोड़ेउ ना, आज कूच दिहो कस के, रोज मिले आवत है यहीं। अरे कल्लू, हम 20 रुपए हमसे लेके गयो, हमरे लायक बताए दियो मोटकी कहीं पिटवाए दियो। जो कहूँ आज बच गयन, मरेन ना, तो तुहैं हम मार डारब, छोड़ब नाई कल्लू, एका जाने लिहो तू। दहिजरक पुतऊ, तो तुहैं अधमरा कइ दे मार के, जाने लिहो तू। हियाँ तो जंगल में मंगल मनावे आवत हौ, रंगोलिया मनावत, दहिजरक पुतऊ नहीं कहे, भतार काटो के साथे रंगोलिया मनावत हो तू। तुहैं पोल खोली से तोका मारे धमकी दिया था, गाय खाना नहीं का, गाय खाए ले सजाई ना है। मेहरारू घरे बैठी होते हुए और दूसरे मेहरारू से इश्क लड़ावत है। उमर नाई देखत है, कहाँ उमर ये कैसे मिलावत है इश्क। यहाँ है जंगल में मंगल करे। अरे झिनकुक माई, छोड़ देव हम्मै, अब हम ना मिले आइब, हमसे बहुत बड़ा गलती, अब हम तुहैं धोखा ना देब कब्बो, अब हम तुहैं आपन मेहरारू हमेशा मानब, अब हमसे गलती होइ गवा, अब ना मिले आइब, हम्मै आज छोड़ दियो, मर जाबे, अब अपने करनी के हम पाइ गयन।